ई वाला जरूर मत भुलाया। अब हम खेते से आवत है, देखा हाथ धोए है। बीडीसी में के बा हो प्रधान? यहाँ? हाँ। का पता? प्रधान के नाम का? अपने गाँव में? निकुक ना है उनकर। राम, का नाम है? राम? बस देखा ना जाने। उनकर नाम हम ना जाने प्रधान के। ए सत्यम, ए सत्यम, प्रधान का नाम है? नइके प्रधान का नाम है? नइके प्रधान का नाम है? जो नइका प्रधान राम सेवक का नाम है। राम सेवक नाम बा। हाँ। अरे माई रे, कमरिया। चाचा पीछे नहात है ना। चला भैया, अब खाना खाई तब फोन कर। चाचा पीछे नहात है, तब हम जाई पीछे। जब पूछा तब। आवे थे ता। आवे थे ता। हेलो मोबाइल। का कहत है? कहत है ना सही, टपोरी लाग। पहकान है, वो समझ जात हैं। देखा भाई, भाई हमका ना हो, असी तकदीर जान। हेलो, हाय, गुड मॉर्निंग सभी दोस्तों को। प्लीज आप लोग फटाफट जुड़िए मेरे लाइव में, स्वागत है आप सभी का। सही हेलो। है। हेलो, गुड मॉर्निंग भैया, राधे राधे। हाँ? बाद में लगा दी है। अब तनका खुलो ना, अब खुले इनका 10 बजे के बाद आई, 10 बजे खुले। माछी बहुत। नहीं, इतना इमरजेंसी कमेंट ना करो हो। भाई। नहीं, नहीं, इतना इमरजेंसी ना, इतने सवेरे खुलबो ना करे, खुले तो वो 10 बजे के बाद ही खुले। सब्सक्राइब करो मेरे चैनल को। हाँ। हेलो, welcome, स्वागत है आप सभी का। फार ले जात है? जात है? हम कहाँ जात है? पैसा ज्यादा जरूरी है? आय? कमेंट करो भाई, हम भी तो जाने कौन कौन जुड़ा है मेरे लाइव में। जुड़ी है। इनका तुरंते हमरे पावत है। हाँ, नोटिफिकेशन ना तुरंत जात है। नया चैनल है ना, तगड़ा उठावत है। लगिया में जुड़ी हो ना, ये लिख के छोड़ दे तो। लावता। है शॉर्टवा में शायद गा हा, देखा, शॉर्टवा में गा हा ना। और वो लिखे ना हो, लाइव में ना लिखिए। कुछ हम हेलो, welcome, स्वागत है आप सभी का। प्लीज जुड़ो फटाफट, कमेंट करो। हाँ। और मेरे चैनल को सब्सक्राइब निकालत है। करो। हे कितना का है? 6000? 6500। यही तो आज टाइम में मिला। कितना मिला? मिला हुए 500 घंटा। 500 घंटा। 500 ओन्ने कुल मिलाए के भवा 1000। 1000 भवा। तो ई खाली तोहरे देखाई, तोहरे देखाई? हमरे पास देखाई। खाली तोहरे देखाई। हेलो, welcome, स्वागत है, गुड मॉर्निंग सभी को। प्लीज आप लोग मेरे चैनल को सब्सक्राइब करो। सबका ही देता, बड़ा टेंशन होता हो। ऊपर पैसा कहिया आए, पैसा। हे निशा, मरे देख यार, इहो खुल गया। वेलकम। उठ गई। ठीक है। खाली वीडियो डाले के रहता। उनकर मूल्य सही बा? केकर? केतन के? गन सा टैबलेट लेने के मांगे ही चलावे। दीदी उदी कह देथिन तब बहुत टेंशन है। दीदी क्या पागल है? सब कहा था वीडियो ना निकला करता। चुप रहो। ना निकला का तो आईफोन ले तब बनाई तब देखा। तई दा मोबाइलिया पर। प्लीज भाई कमेंट करो, लाइक भी करो और जो लोग नए हैं चैनल को सब्सक्राइब करें। खाना छोड़ घरे हम कुकुर खाए दिया।